भाभी, भाभी। जल्दी जल्दी तैयार होइ जाई, आज जाए क बाटे रामायणे में। केतनो नाई मम्मी के सहेली के हियाँ रामायण है, हम सोचत हई हमहिन सुंदर लागी वहीं। मम्मी, रेडी भऊ? अरे बिटिया, हम कब्बे के रेडी है, तू तैयार होबू तब ना। हम तो पहिर ओढ़ के रेडी होइ गए हैं। हमहू तैयार ही है। लिपना पोतना करे हऊ का, जरूरत में तरह सजे के? अरे मम्मी, अब वही इतना मेहरारू मनसेधू सब आए, देखे ताके त कहे ना कि एनकर बिटिया निक बा। हाँ, सादा सिंपल में रहबू और अच्छी लगबू। तो यही के नाते तो सिंपल में है। कौन जरूरत बा लिपे पोते मम्मी के? तोहइन कहा तू ना, नात रिश्तेदार चला करा, तैयार होइके चला करा, का पता कब केतना अच्छा रिश्ता मिल जाए, केका पसंद आ जाए। अब 52 ठी मेहरारू जुटी ही, देखी पसंद करी त कतौ न कतौ तो लड़किया बतउबे करी। हाँ, केहू देखे ताके तबे पसंद करे। हाँ। ई सड़िया पहन के चली, ठीक बा? हाँ मम्मी, कलर अच्छा बाटे, पूजा पाठ हवे, पीला ऑरेंज लेके बाटे, अच्छा लागे। चला ठीक बा, जल्दी चला, नहीं तो हमारे सहेलिया कहे कि कितना देर कर दी। हम सोचत रही कंगनवा पहन ले का। नाही, उपे अच्छा ना लागे, रहाई दे। मम्मी एकदम गटई जाम होइ गई बाटे, हमार बोले नाई पावत ही। चला गावे वावे तोहे थोड़ा बाटे, कुल मेहरारू जुटी हुई 52 ठन के घरे कूदे, उनका हाँ। जाए जाए हैं। अब देखा तू, हमरे इतना गाना आवत है, होमिया पर के इतना गाना आवत है, पचरा आवत है, लेकिन गाई ना पवे, सब कहे एनकर बिटिया के सहूर ही ना, जना भौं भौं करता। तो का बिटिया बिटिया गाना गावत हिन का? दुनिया के मेहरारू हैं, खुदे जुटी हुई हैं, खुदे गाई लई हैं अपन। चला तब चली, बैगिया लइला अपन, अब चलबू 2-3 दिन रह जाए वहीं। हाँ, 2-3 दिन रहबू, 2 दिन में आऊ। वहीं में अपन कपड़ा रख दे है कुल, तोहार साड़ियो जोन कहत रहू, ललका वाला, हरियरका वाला। तब आवा, चला चली, कुछ लगउबू? नाही, हम ना कुछ लगाऊ। ए मम्मी, हरियरकी साड़िया पे का ओथवा रख ले चुड़िया। रखे हैं। हाँ, चला तब। हरियर तो पहने हैं, कौन जरूरत भी, बदल ले भाई। चला तब चली, बदरियो घेरा ताटे, छाता लइ ले। ए, पानी बूना हो गया, देखा तो वहां से गरमत में दुनिया भर के। चलो। चला। हे दीदी, एक बात कही, बुरा त ना मनबो? कहा छोटका। अरे कहा का है, दू दू जनी आई आई बैठी हैं, का करी हो सबे? हरदम हम ऐसा करत रही क्या? अरे तब का तू ना कथरी ऐसा है कि 4 दिन पहले से बैठी आई हैं। अरे इतना ही ना, काल एक ठे इनकर बेटउआ रहा है ना, हे चंपा का, हाँ। ओके एक ठे मिठाई दे दिया, रोवत रहा, तो चार जनी अपन गदेला लाई पहुंच गए, "ए बहिनी हमरो दे दे, बहिनी हमरो दे दे।" अरे जब तक डब्बा चुकी ना गवा तब तक कल ना लेत गए सभी। झूठे बुढ़िया में मलकाना दे दे बहाई। अब का करबू, बड़ बड़वा पतोह हऊ, देही देही त है मलकाना। अब हाँ कुछ घट जाए ना, कहीं अरे आई बाटे तोहार भाई आए हैं, भौजी आए हैं, उन्हें खियाए होबू। हाँ, तब अपने गलत समझे लागत ही ना। इन्हें सोची का अपन रिश्तेदार कैसे हैं। हाँ, और तोहार बूढ़ा है ना, हरदम हमही के अठवत रही, कहीं बर्तन मार दे, झाड़ू मार दे, बतावा, पोछा मार दे, अब कुल हमही के रे। अरे इतना ही ना, काल राती के भाजी बन गवा, चापल एकदम कम पड़ गवा भाजी। हाँ, तब का हम बनाए रहे ना। तबे तोहे कही तो पानी पातर बनाई देवा करे। इतना मनई में अच्छा नाई बने, तेल मसाला झोंक के बनाई। हाँ दीदी, सही कहा था, लेकिन हमसे बिगड़ भाई ना क्या रहा है। अब बताओ, तोहे दोनों बनावे पड़ा कि नाई? हाँ, तब कने भाई चोरी से रख दे, बेइज्जती हो जाता ही ने। तब का नहीं, इज्जत से मारे वो बुढ़िया ना देखे। और जाना था हुआ, सब जनी मोट मोट है, इतना इतनी चापबो करा थी। अरे चापे छोड़ा, लड़कियन के भर भर देवाई दी, ओकरे बाद ले जा, ले जा, नादी भाउल ही। हाँ, इहे कुल तावत होना सबके, खाना का अपमान न करे चाहे ने। अब मान ला प्रसाद हुआ, रामायण के प्रसाद रहा है, तो ले जा, ले जा, हौदी मुलटवावत रही। हाँ, लाजो शरम ना लगत कि दूसरे घरे आए है, काकरे में फेंकी, खवाई जाए का। इज्जत पानी के नाई देखा जाती। हाँ, हे दीदी, इतना ही ना, आज हमार बूढ़ा वैया है, है, और पीछे पीछे नंदियो आए, मोट भैंसी ऐसे। चला, आवत हैं त का भवा, भगवान का रामायण हुआ, यही सुन उनके चली जाई। हाँ, बड़ी कम है ऐसा, आ जानी कहीं, हाउ का मुंह का दे, हाउ का मुंह का दे, वो तो हमें और होवत रहा थे, कहा थे ना करतब दिखावा कर, अब मनाई करत करत मर जाए क्या? हमारे यहाँ अधरा ही नहीं होता है, रच क्या? का रे, तोहन आई आई यहाँ पचर पचर किहे बाटे, आय? का है, अम्मा कैसे का चिल्लात है? हऊ? आय, मिलजुल के काम करे चाहे, तोहन सबके बैठ के, ये जवन बाटी, उन्हों के लिए यही बैठी बाटी। ना कि काम धंधा करी कराई। दिन भर हमने दोनों मिली तो मरत हई है। मरत हई। और जन 10 जनी आए हैं, बस खाए खाए छितराए रही। 10 जनी आई हैं, नाक कबीला थोड़ो करी। तोहार घरे के मनई तू हो कि नाक कबीला है? घरे के मनई हम है तो खट के मर जाई। खट के मर जाई। खट के मर जाई। हे दीदी, चला कर लिए। हाँ, जा, जा अपन करत जा। मिलजुल के। आवा, चलो, चलो। कनवा चाहिए लाई लेकिन चला। हाँ, कनवा के चाहिए ले भाई। चाय वाय बनई का है क्या? हाँ, चाह बनई आवे। कुल काम धंधा कई कराई ले दोनों जनी मिल के। और का करे के बात? हाँ, तो करावत है, धीरे बोला, सब जनी क्या कहीं चलाक है लोग सभी। अरे, क्या करा कहीं? जब यही बैठ के, और तू तो बैठा बा, तू हम ना कई कबीला हो। हाँ। लेकिन ऊ तो हमार पतोह हो गई ना। हाँ, मैं समझा करा राची, हाँ। गोड़ और पिराई लागत है, डोलत डोलत। डोलत डोलत। हाँ, वहाँ तो है कोनो काम रखे ना, तो फाड़ जाए। अढ़ाई देबो। अढ़ाई दे काम धंधा हम हाँ करी, तू सभी बैठी रह जा। बतावल मम्मी, उतना दूर हम सबे कार से आए और यहीं आवे के भाई आंटी खिए, रास्ता इतना खराब है, अपन कार आई ना पाई। अरे बिटिया, इनके हियाँ रोड फोड़ अच्छा ना बा, ऐसे ही 1 किलोमीटर पैदल जब आवत है, ये मेहनत रिस लागत है। का करबो, मौके धोके चली आने, थमौबे ना करी। ए मम्मी, एक बात पूछी? पूछ तो न। कहत है हम सबे इतना बड़वार है, पैसा कौड़ी इतना बा, अपने पापा इतना अच्छा जॉब करत हैं, भैया नौकरी करत हैं, तो कैसे मम्मी तोहार आंटी से दोस्ती हो गया, इतनी गरीब बहिन? अरे बिटिया, गरीब अमीर ना देखा जाता है, वो दिल के बहुत अच्छी बात है। अच्छा। देखबू तो ना, इतनी दिल के अच्छी बा, खियावे पियावे में हर एक चीज में इतना इतना परस देत है। वो गरीब देखाइन का है। और पहले हम सबे गरीब रहे थे, तोरे पापा से बियाह हो गया, तब बड़वार मनई हो गए। उहे तो ना कहे कि मम्मी, आजकल हम अपने कॉलेज में देखी था, हमार जितनी भी फ्रेंड है ना, जे बड़वारे हैं ना, वो गरीबन से दोस्ती ना रखतीन, कहतीन हमार स्टैंडर्ड खराब हो जाए। और एक तू हऊ आंटी, सब तक दोस्ती रखे हऊ। नाही बिटिया, गरीब अमीर ना देखा जाता है, दिल का अच्छा रहे मनई, ये कुल तो भगवान बनाए हैं ना, ये कुल ना देखा कर कबहूँ, जे गरीब रहे बल्कि दो रोटी और खिया देवा कर। ई तो बा मम्मी, हम ई कुल ना देखी। आवा चली मम्मी, ये कितना जंगल बा, कुल नरकट जाम बाटे। तब का देखा था, मेड़े डारे, मेड़े डारे चले के होता, गाड़ी लिए का फायदा भवा जब दुआरे तक ना आवे थे। हाँ, दुआरे तक चलत तो सबके लागत गाड़ी से आई हैं। चला कौनो बात ना, सबके लागत का जरूरी बा। अरे जाना थी, तो बताए रहे हम खुदे फोनवा पे। पायल। दा हमें बैगवा। और पायल, आराम से आ गयो ना? हाँ, एकदम आराम से आ गई। चला, आवे में कोनो दिक्कत? नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं हुआ। चला, सब तोहरे इंतजार करत रहन। अब हमहू सोचे कब तू आ जा। तभी तो आ गई, आप याद कर लिए तो। हाँ, हमें बहुत अच्छा लगा तू आओ। और यार, इतना दाढ़ी वाढ़ी क्यों रख लिए हो आप? अरे, का बताई, हमें टाइम ही नाहीं मिल पावा था। ऐसे लग रहा है जंगल में शेर आप ही दिख रहे हो। अब शेर तो हबे के हम, लेकिन हमें ना टाइम नाहीं मिल पाए कि हम जाई दाढ़ी वाढ़ी कटा लिए, इतना कुल काम फैला हो, कुल हमरे जिम्मे पड़ा। मतलब इतना उतावले थे मेरे से मिलने के लिए? हाँ, हम तो कब से आवत है, लेकिन तू देखाते ही नाहीं रहू। हम कहे कि चली स्टॉप पे देखी के जानवे हुआ। मैं भी कभी से इधर उधर देख रही थी, आप दिख ही नहीं रहे हो। हाँ, अब हम बहुत तेज दौड़त दौड़त आए हैं, फट चली तोसे मिल लेई। तभी तो मैं आ गई फटाक से। अरे, टोपवा मार के चहिया वहिया धइ दे जा तू बहिनी। चाह पानी बने बने दे जाऊ, जे आवे हाँ, जाए। वही करे है सखी, तब तो और परेशान है। दो दो ठो पतोह हैं, लोग लेता है खुदे चाह पानी। हाँ, करत है। हाँ। चाह पानी वानी पीऊ बहिनी? तब का, पानी वानी पिए, पतोह लिया के देहेस तोहार। अच्छा, पी दर्शन करे। दर्शन उर्शन किहू? तब का? चला बढ़िया बा। केला ओला लिया रहे, चढ़ाए हैं, लड्डू लिया रहे हैं, हाँ। चढ़ाए उढ़ाए दे, पानी पिए, चाय देहेस पिए, तब हेरे लागे तो हैं। हाँ। पता ही नहीं चलत तोहार। नहीं, ही आए के बैठ गए बहिन। हाँ। बिटिया वो हमारा बाटे। हाँ, बिटिया वो आई है। तब का लिया आए हैं, बिटिया पतोह रही अपन दौड़ दौड़ करी हैं। हाँ, हाँ, भले लिया आए आओ की। बोला दे, मिल ना, हाँ, देखा। बोला दे। बहुत दिन देखे होई गए होए, हाँ। कितनी बड़ी होई गई बे। तब छोट के रही तबही देखे रहे। ए बिट्टी, हियाँ आओ। हाँ मम्मी। ये देखा, ये है ना हमार सहेली। अरे आंटी। हाँ, खुश रहा, प्रणाम। खुश रहा। मम्मी बहुत तोहार तारीफ करत ही। हाँ, हाँ। जब देखत तब कहीं हमार सखी ऐसे, हमार सखी वैसे, हाँ। बहुत दिलदार रहीन, कोनो चीज बनई ही इतना दे देही, हाँ। ऊ। लेकिन यहीं आए के देखू ले, सब कितना अच्छा बा यहीं। हाँ। हाँ, घर परिवार बहुत अच्छा। हमरे भाभी रहीन, हाँ, यही आई रहन मजे के जने दर्शन वर्शन कराई, हाँ। तो हम कहे सेब काट के दे देई। हाँ, हाँ, भले किहू की। हाँ, मम्मी खाबू? हाँ। नहीं बिटिया, ले अब तो खूब बड़ी खोई जाऊ बिटिया। हाँ आंटी, अब दामाद हेरे। हाँ, दामाद तो हेरबई करे। हाँ। तब का? ए, देखा। भले चली आऊ कि अपन यहीं पसंद होइ जाए, एक आध लड़का पड़ गया ना, तब बियाह शादी पड़ जाए। हाँ, मजाक करत है। मजाक ना करत है बिटिया। हाँ। नहीं, हम बहुत सुने रहे, मम्मी हमेशा ही तारीफ करत रहीन। हाँ। हम कहे, "चला, कुछ परा गिरे, अब आपन चली ही लागे, देखू ले भाई।" हाँ, हाँ, भले चली ले भाई। हाँ, भले चली। मम्मी, भौजी बहुत दुबराई गई बा। तो का करबू, दुबराई गई बा, तो यहाँ खटत होए, लजात होए, खाते पिए तो ना होए। ओकर जानत हो, दिन भर काम में बजी रहत है, अपने शरीर के ध्यान देत है, खाए पिए के। अब आंटी देखे, घर के बगलिया में जे खाना वाना फेंका बा, कैसे? अरे, कुल लड़की लड़का आई हैं, कुल अपन ले ले, कुल फेंकत हैं। इतना ना अन्य का नादर करे चाहे ना, जितना खाए उतना ही ले जाए। अब जब परोस देही ने, तो कहीं और दे, और दे। जब दे देही, तो ले जाई, कुछ खाई, कुछ बहाई देत हैं। अब का करी, अब नात कबीला हैं। चली मम्मी, जाई सबके सेबो काट के दे दी। हाँ, जा दे दे। हाँ, तू सब बतिया चाय लेबू? देखे चाहे ना, ऐसे ही खाना नुकसान कर देती हैं। का करी सखी, हम हाथ धइ के बैठी है के। रह जा, जो हमार बिटिया पतोह संभाल लेही खुद ही। हाँ। हम अपने बिटिया कह देब रसोइया देखे, हाँ। और पतोह कह देब बाहर भीतर देखे अपन हाँ, और का? हाँ। चला ठीक बा, चला घरे में बैठ जाए। चला, चला। ये पानी बरसत हाँ, दुनिया का। परत है, बरसत बा, चला।